हाय रे गर्मी, हाय रे गर्मी, गर्मी रे गर्मी, केतना पानी पी, पानी पियत पियत तो हमार पेट गड़हा होइ गवा। क्या बताई, बारिश नाय होत बाटे, ई दई मखौदा बाटे। अब की हमका लागत है सूखा होइ जाए, जेतना धान लगाए बाटे सब बंजर होइ जाए, सब बर जाए। ए ते कबूतर है, हमका परेशान किहेन, बतावा। हमरे घर देख पाए, यहाँ उड़ा तहाँ, हमरे घरे हागा तहाँ, मूता तहाँ, क्या बताई हम। हुर है, हुर, हट, हट, हट। यह देखा, यह कबूतर बैठा बा, यह कबूतर। हुर, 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 हुर। हाड़, हाड़, हाड़। ए देखा, भगतउ नाहीं ना। क्या बताई, इतना ढीठ होइ गया है ने कबूतर है। हाँ भाई कुड़ा, हाँ भाई कुड़ा। रहा, झांखर ले आए के रख देबे, तब कैसे बैठत जाबा। मारे यहाँ हग के बहाए देहेन हमरे घरे पे। बतावा ला, पतरा ले आए के रखे रहे, पतरा ना जनाते। जैसे जनात है कि न जनी का होई के बाई। मोटकी कहे रहे कि एकर साफ सफाई के पे झांखर रख दे, लेकिन नाय मानेस। आखिरकार ए पे कबूतर बैठा तहाँ, एकदम मारे हम गंधवाई दिहे हाँ। रहिया मोटकी आवे तब बताई। आज जितना कबूतर हाँ ना, हम सबका फंसाए लेब जाली में। ये तो गर्मी परेशान किहे बा, ऊपर से एक कबूतर। काल तो हम यहीं खड़ा रहे भैया, एक कबूतर आई जौन बा, हमरे मुड़े पर हग के भाग गवा। भैया गुस्सा ना लागे, ये जान ला कि हम बहुत गुस्सा में, हट, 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 हट। हुर्र है, हुर्र है, हुर्र है। ये तो देखा था, फिर एक कबूतर आके बैठ गया बा। अब एक भगा, उड़ा, उड़ गया। रहा भियाने हम ए पे ना, जौन जौन कांच झांखर रख देब ना, जाल बिछाए देब, जाल सब, तब बैठे निके। ए मोटकी, मोटकी, आई तनी हियाँ आओ। का बा चिल्लाता? खाना बनवत ही। खाना जिन बनाओ, पहले तो हियाँ आओ, तोका देखाई। का बुलावत है? का देखाउबा? तोका हम सौ दाएं बताए रहे, कबूतर घरे के ऊपर बैठे न पावे, हग देत हैं। एक दिन हमरे मुड़े पर हग दे रहन। मुड़न पर तो हगेन, मुँहे में तो हगेन नाई। अरे का मुँहे में हग देही तब मनबू? तो कहे रहे कि जौन है झाखर जौन है रख दू। परेशान कइके बहाई देहे हाँ कबूतर, कबूतर के मारा हम रहि नाई पावत ही। कतौ कपड़ा पे, कतौ मूड़े पे, हाँ, कुल हग के बहाई देत हाँ। पक्षी यहाँ पक्षी, वो उड़िहैं बैठिहैं का करबा? वाह देख, वाह, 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 वाह देख, वाह। अब तोरे मुड़वे पे हगे, तोरे मुड़वे पे हगे मोटका, जा। जा, वाह देखा, तोरे मुड़वे बैठा बा कबूतरवा। हाँ, ले, हग दे, वाह, उड़ी गया। उड़ी गया, उड़ी गया। हमरे मुड़े पे ना हगे। वो जाना थन केकरे मुड़े पे हगे बा। ई जवन पेड़ है ना, एका हम भियान काट देब, भियान काट देब टेंगारी लेके। यही पेड़े के नाते देखा, वाह, वाह, वाह बैठा, वाह, वाह कबूतर बैठा। ये सारे जवन आए हमरे मुड़े पे, मुँहे पे हग देत हैं सारे, कपड़ा उपड़ा सब खराब कर देत हैं। रहिया बताइए, कब कबूतर बैठे नहीं देब हम। न रहे बाँस, न बजे बाँसुरी, भियान हम पेड़वा ही काट देबे। वाह ला, फिर आके बैठा, फिर आके बैठा तोहरे मुड़वा पे। का बताई हम? हाँ, रह जा। भियान हम राइफल लाउब, राइफल। जितना कबूतर है, सब गोली मार देब। ओका मोटका सौ दाएं बताए, पतरा के ऊपर जौन बा, झांखर रख द्या। एक कबूतर बैठे न पावे। लेकिन तोहका जब खाए से फुर्सत मिले तब ना, दिन भर खा, दिन भर ओलरा, यही काम बा तोहका। तू ही नहीं रख द्या। ये तो इतना गर्मी पड़त बाटे, हम परेशान यही, खाना बनवत ही, हमका फालतू ही बुलाए ले, पकड़ पकड़ के आ। आपन वही कबूतर हड़ावा, हड़ावत बैठा रहा है, हम जात ही खाना बनवे। अरे, अरे, मोटकी, मोटकी, ए रुक। का बताई, माई गॉड, हमार बतिये केहू ना सुनत बाटे। रहिया सारे कबूतर जितना बैठे के होए बैठ ले आज। भियान से ना चिरई मारे वाली राइफल ले आओ, राइफल, एक एक कबूतर के गिराए दे मार के, एक जान ले जाया। आज जितना हगे के होए हमरे मुड़े पर हग ले जा। भियान ना एक एक कबूतर के गिराए देबे, आ तेले में तल के खाए लेबे। हाँ। देखी सढ़ुआइन का करती हैं, रच के बोलाई तो। अरे सढ़ुआइन, रच के हियाँ आवा ता। का सढ़ुआइन, खनवा बनैलू हो कि ना अबे? जीजा खाना बनवती हैं दीदी, हम तो केवल बैठी रहे, पिक्चर देखत रहे। ओ हो हो, सढ़ुआइन पिक्चर देखत यहीन। काऊ बनवत यहा, पकौड़ी बनवत यहा, फुलौरी बनवत यहा? जीजा हम कहे बारिश होई वाली बाटे, पकौड़ी बने दे। बारिश होई वाली बा का? कोनो ज्योतिषी हो का सढ़ुआइन? जीजा हम जान ले, देखा मौसम खराब बना बा, देखा बा वह पेड़े पे कबूतर देखा बैठ गया, मने एकर मतलब कि अब 10 मिनट के अंदर बारिश होए वाला बा। कबूतर देख के, कबूतर देख के कैसे तू बताई लेत हो कि बारिश होए वाला बा कि नहीं? हम सब बताई लेत ही जीजा, सब। अच्छा, इहो बताई दे, का कबूतर तोहरे मूड़े प हगई वाला बा? जीजा, हमरे मूड़े प नाहीं, तोहरे मूड़े पर हगई वाला बा कबूतर थोड़ी देर में। जहाँ हम खड़ी यहीं यहाँ खड़ा हो, हग दे, हग दे कबूतरवा, हग दे, हग दे जीजा के ऊपर, हग दे, हग दे। सढ़ुआइन, तहार सब चालाकी हम समझत ही। तू सोचत या हम यहाँ खड़ा रही, हमरे मूड़े पे कबूतर हग दे, लेकिन ऐसा होए ना। अब बिहान एक राइफल ले आवत ही, कुल कबूतर का हम यहाँ से गोली मार देब। जीजा, चाहे तू गोली मारा, चाहे जौन करा, कबूतर तो अउबे करिहैं, और तोहरे मूड़े पे हगबे करिहैं। सारे बैठ ले जा, बैठ ले जा आज पेड़े पे, न तो रहे पेड़, न तो रहे पतरा, पतरवा उखाड़े कुल बहाई देब। ए, यह ला, यह बारिश शुरू होइ गई, यह देखा, यह खचकौआ, बहुत बढ़िया। वाह सढ़ुआइन, हम नाहीं जाने तू इतनी बड़ी ज्योतिषी हो। का जीजा, हम तो का कह रहे हैं ना, बारिश होए वाली बा ना, हम कबूतर देख के बता देत है कि बारिश होए वाली बा। जा अपने दीदी के बोलाइ ले आवा, कह देखा बारिश होत बाटे। बरसे रहा भगवान, बरसे रहा, छप्पर फाड़ के बरसे रहा। इतना पानी कइ दे कि कुल गर्मी दूर होइ जाए, कुल गर्मी भाग जाए अपने घरे में। हाँ, बारिश तो होत बा, बहुत बढ़िया है। या, ए भगवान, ऐसने बरसे रहा, सब गर्मी दूर होइ जाए। एक इतना बारिश होत बा, लेकिन ये साले कबूतरे भागत ना यहाँ। कबूतर लागत बा हमार पाछा ना छोड़ी। अरे मोटकी, देखे, देखे, हगेस, हगेस कबूतर तोरे मुड़वा पे। हुर, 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 हुर। उड़, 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 ए कबूतर। हमरे मुड़े पे ना हगे, वाह, उड़ी गया कि वाह, वाह, गा। अब हमका कबूतर का इलाज कराइन के परे, हमका इलाज कराइन के परे, ऐस ना मनी। रह जा, फोन लगाई तब बात करी, फोन लगाई के राइफल मंगाई। ऑनलाइन, ऑनलाइन चिरई मारे वाला। हेलो, हेलो, हाँ भैया, राइफल दुकान से बोलते हैं का? हाँ, बनवारी बोलते हैं भैया। यहीं लागे करो बढ़िया चिरई मारे वाली राइफल होई। अब भैया ऑनलाइन कइ दे, ऑनलाइन कइ दे भैया। हाँ, हाँ, बिहान तक पहुँचाई द्या। अरे कबूतर परेशान कइले हैं भैया, मूड़े पे, कपड़ा पे, घरे पे, कुल पे हग देत। हाँ भैया, एकदम परेशान है। हाँ, हाँ, तुरंत ले आवा, तुरंत राइफल ले आवा। हाँ, हाँ, कब तक पहुँच जाए भैया? अच्छा, अच्छा, बिहान सुबेरे, ठीक है, ठीक है। आवा सारे कबूतर, जितना उड़े क होए आज उड़ ले जा, आज तहार सब दिन है। बिहान से एक्कौ दिखाई न परबा। हुर, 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 हुर। अरे मोटकी, लखे रे, लखे रे, तोरे मूड़े पे हगई। वाह देख, वाह, तोरे मूड़े पे कबूतर बैठा बाटे। अरे देखे, देखे, हगई वाला बा, हगई वाला बा। हुर, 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 हाड़, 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 हाड़। क्या बताई? देखे मोटकी, देखे, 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 हगेस, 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 हगेस। हुर, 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 हाड़, हाड़। उड़ी गए, उड़ी गए, उड़ी गए। वीडियो को शेयर करा जाए, लाइक करा जाए, चैनल को सब्सक्राइब करा जाए भैया। हाँ भैया, ऐसने ही मजेदार वीडियो लेके आवत रहबे। हमरे मोटी आंटी कार्टून चैनल के भैया सब्सक्राइब करा जाया। हाँ भैया, शेयर करा जाए भैया, ऐसने ही मजेदार।